जात है। का बा हमार बड़की जिज्जी, कुछ काट ओट लीस का, मुड़िया ऊपरा कई के बाय हुआ है? का बा बड़की जिज्जी? अरे ललकी, ऊपरा देख, अरे ऊपरा देख। का ऊपरा देखी बड़की जिज्जी? अरे ये हमार ललकी बउरहिया रे, ऊपरा देख रे, केतना कुल आम फरा बा, हरियर हरियर, सुन्नर सुन्नर। अरे देख ले ललकी, देख ले रे, केतना झप्पा का झप्पा, झप्पा का झप्पा फरा बा रे ललकी, देख रे। अरे हाँ हमार बड़की जिज्जी, बहुत आम फरा बा हो, एकदम झप्पा का झप्पा, सुंदर सुंदर, बड़ा बड़ा हो। हम्मे तो देख के लालच लागत बा बड़की जिज्जी हो। अरे ललकी, केकर पेड़ हो, जौन एतना आम फरा है? हम्मे तो बिलगाबे भाई करा कहियो। लागत बा ललकी, हम जैसे बुढ़ात है ना, वैसे हमार नजरिया कमजोर होत जात बाटे हो। कच्चा बा कि पक्का बा रे ललकी? अरे मोरी मैया, केतना आम फरा बा दादा रे दादा। बड़की जिज्जी, अमवा कच्चा बा, देखत नाई हो, केतना हरियर हरियर झप्पवा के झप्पवा फरा बाटे। और ई दखनहिया के पेड़ हो, लागत बा ओकर आदमी ना विदेश उदेश से पेड़ मंगा के बैठाए रहा हो बड़की जिज्जी। अरे हमार जिज्जी, तब्बे तो एतना आम फरा बाटे, देखत नाई हो, पूरा झप्पा का झप्पा, झप्पा का झप्पा, हरियर हरियर, बड़ा बड़ा, पूरा लागत बा। ये भगवान हो, कुल जमीनिया में लागत बा अमवा फर जाए रे बाप रे बाप। ये बड़की जिज्जी हो, लागत बा ना कि अमवा बहुते मीठ बा, इहे मना कहत बा ना, तूर के करर करर खाए ली। अरे बड़की जिज्जी, तुमसे कहत है जाने भगवान कि हमरे मुँह में पानी आवे लाग पानी। अरे हाँ रे ललकी, कच्चे कच्चे हरियर हरियर अमवा देखात बाटे। अरे ये ललकी, ताक वाक ना रे, चली एक झउआ झपट लेवा जाई और सजवा चल के ना खूब नीक से मसाला वसाला भूज के और आम झर्रा बनावा जाई रे ललकी, खूब खावा जाई दबा दब। और ये ललकी, रोटिया के संगरिया खाए में ना बड़ा नीक लागत है रे। जहाँ रोज हम चार रोटी खात रहन ना, आज तो जाने भगवान कहत हई 10-15 रोटी से कम नाहीं खाबे। ये बड़की जिज्जी, दखनैया के पेड़ हुए, अगर तूरत देख ली ना, तो कहत तो है एतना मार मारी और जाने भगवान मांगे के बार एकदम भस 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 उखाड़ डारी हमरे सब का है। ये बड़की जिज्जी, दखनैया घुघटारी भतार काटी ना, मंगिया के बरवा नोच ली। हम नाय तूरब ओकरे पेड़ पर के आम दादा रे दादा, हम नाय तूरब। अरे जाओ ये हमार ललका, तू तो जिंदगिया भर बउरहिया रह जाबू। हाँ, जैसे लागत बा कि अम्मा तूर कहीं बना खा तब जइहें घरा। अरे ओकरे आवे से पहिले एक झउआ तूर के लेके चल चला जाई घरे। उ देखे नाहीं पाई हमरा सबके तूरत, तो कैसे हमरा सबके मंगिया के बरवा नोची? झट से तूर ले भाग चली। हाँ बड़की जिज्जी, चलो तूर लेवा जाई, कौन सा हमरा सबके मुरब्बा ही बना खाए का है। झट से तूर के नौ दुई ग्यारह हो जावा जाई। और जिज्जी, हम्मे मुरब्बा बड़ा नीक लागत है, मुरब्बा संगरिया ना रोटिया केतना नीक लागत है ना हमार बड़की जिज्जी। और ललका, जाने भगवान कहत है ना, हम्मे आम का अचार एतना नीक लागत है, गऊ जाने एतना नीक लागत है कि तुमसे का बताई। इही नाते हम भर के तूरब झउआ, एक झउआ भर के मचा मच, तौने लइ जाए के और 2-3 किलो हम झोर्रा बनाई लेब और कुल अचार बनाई लेब। दलिया संगरिया राम जाने अचरवा एतना नीक लागत है। हम तो वैसे 10-10 रोटी खाए चले जाए तो पते ना चलत कि खाना खाए ना बहिने। जाने भगवान ललका कहे के नाई चाही, इहे झिनकुआ हमरे पेटवा में रहा ना, एतना झिनकुआ के बप्पा से अचार मंगा मंगा खाई आमे कि का बताई, मैं तो लावत लावत परेशान हो जात रहीन। काहे कि ते केतना खात रे आम, केतना ते खात है अचार। लेकिन हम अपने मन से कहन ना, अगर अचरवा ना लायो हमार अमवा वाला ना, तो कहत तो है जाने भगवान कुल लड़कवन के लार चुई लार। लेकिन ये लड़की एक बात बताई, ई दखनहिया भतरा काटी कहियो नाई कहिस कि हमरे आम फरा बा। ला 2 किलो आम बड़की जिज्जी दे दी, हम झर्रवे बना खा ले, ना दू ठी दलिये में डाल ले, कहियो नाई भतरा काटी चर्चा किस, कहियो नाही। और ललका जाने भगवान हम जनतो नाई रहन ना कि एकरा भतरा काटी के एतना आम बौरब की डरिया वरिया नीचे वाला रख जाए, जाने भगवान नाई जानत रहन। ना तो जाने भगवान ललका कहत है ना, जैसे बौरा रहत पेड़वा ना, आए तो जाए के डग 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 हिला दे, कत्थो में ना हो जात भतरा काटो, अक्को टिकोरा नाई लागत। हाँ, नहीं के गुस्सा लागत है, तो कुल करमवा करे के पड़ा था। ओ ललका, जब एकदम खास मनिवा सखी सहेलवा ना, कौनो समनवा नाई देतिन फरा रहत है ना, इहे मन कहा था कि बतियवे रहत तबे जाके हम झनझनाए नोच आइत है। हाँ ललका, अब का करी, पपवा त मिलबे करत है, लेकिन का करी, देखे सोझात नाई। इहे मन कहा था ना कि कवन ने उपदेश लगाए कि उ छिना होई जाए। हाँ, नहीं के ना वनही में रहे, ना हमारे में रहे। नाई कहती ना कि बड़की जिज्जी सुबरवा दलिया बनावत ही, आ कम से कम अमवा ते गिरते हुए सुबरवा कैसे जात है, ला दुई आम बड़की जिज्जी के दे दी, दलिया में डाल दिए, थोड़ा चटक हो जाए दलिया। हाँ, लेकिन कहियो नाई सोचे भतरा काटी, कहियो नाही। अरे जा बड़की जिज्जी, जौने मेहरारू के बात करत, खुसटा मेहरारू के, दलिदरा मेहरारू के, हाँ, उही के नाई आटी तो तुहे कैसे दी? कहत तो है ललका, कौनो चीज दइ के कहे के नाई चाही ना, लेकिन जियरा क जरनवा कहे के परा था, जाने भगवान। हमरे एतना अनार फरा रहा, एतना अनार फरा रहा, उनके लड़को आवे खाए दीदी, कही आवत है लड़का हो, ला दीदी दू चाटी खाए ले, हाँ, और घरहू दे आई 1 किलो 2 किलो संझा सबेरे, हाँ, लेकिन उ कहियो भतरा काटे नाई सोचित कि अनरवा हमरे घरा लाग दियत रही, तो ला दू ठी अमवे दे दी, दलिया में डाल ली। अरे जा बड़की जिज्जी, तू एक ठी जहरिया नाई पाबू, त अमवा क तो बतिये छोड़, हाँ, ये तू ले जाबू ना, तो ये जान ले तोहार बन जाई, गठ जाई। अरे जा ललका, तू सहिए कहू, अब ई जरनी अब ना जाने भगवान का तई, और तुरत तौनो खब अचरवा बनाइब, अब हम झर्रवा बनाइब एक कराही भर के, तौनो खाई एक हफ्ता लाए। जवन कुछ पतरा वतरा आई गई ना, थोड़ा मतलब भर जाए मुँह वहाँ, गलवा वलवा एकदम सुसुक जा महा। अच्छा ये बड़की जिज्जी, अब तूरो ना, नाइत कहूँ आ जाए भतरा काटी घुघटारी, तो जाने भगवान का था, एक्को करमवा नाई छोड़ी, एक्को करम नाई छोड़ी, ऐसन मेहरारू बाऊ। हाँ रे ललकी, सही कहा थे, चल बहिनी जल्दी जल्दी तूर ली, नाइत आ जाए घुघटारी करियठी ना, तो कहत तो है जाने भगवान, बड़ा नरक कह दिया, एकदम गौवा भर में गिन्हवा दी हमरे सबका। झाड़ू पोछा करब नाही, माजब बर्तनवा, दहेज देके गिन ले बानी, दहेज देके गिन ले बानी, तोहरे के सजनवा, दहेज देके गिन ले बानी। ये ललकी, ये मना कहत बा ना कि अमुआ जब तक तूरत है ना, तब तक कुछ गनवे गा ली। अरे जवन इंस्टाग्राम में नाई गनवा कुल चलावत हन, हम्मे बड़ा नीक लागत है रे ललकी। जात है उहे दू चार गाना गायब, तब मजा आ जाए आम तूरत में। ए जी, साड़ी साया होत नइखे हमरा से संभाल, सैया ले ले अइहा, करजऊ ले ले अइहा, पटना से सूट सलवार राजा ले ले अइहा। अरे ये बड़की जिज्जी, सूट सलवार काहे मंगावत है हो? जींस टॉप मंगा नाई लेते हमारे जिज्जी हो। अरे ये भतरा काटा, हम गाना गावत है, तोरे मजाक सूझा बा कि हमरे कमरा में साड़िया पहना दिया राजा जी, कि हमरे कमरा में साड़िया पहना दिया राजा जी, और दिलवा केकर से लागल बा बता दिया राजा जी। वीडियो बनाएब जी हम अपना मोबाइल में, है अपना मोबाइल में। नचय बलमुआ, है, नचय बलमुआ खेसारी स्टाइल में, नचय बलमुआ खेसारी स्टाइल में। अरे ये बड़की जिज्जी, अब गाना वाना ना गाओ हो, जल्दी जल्दी तूर के यहाँ से रफा दफा हो, ना तो आ जाए देखना ये ना तो जाने भगवान करमवा नाई छोड़ी हो वक्को। जिज्जी जल्दी चला तूर के। अरे दादा रे दादा, तूर लेहनी एक तसला जीव के जरे। अब चलत है आधा चटनी पीस के कच्चे खाब, कुछ अमझर्रा बनाएब, कुछ अचार बनाएब रे दादा। बड़की जिज्जी, अब काव कही, जीव के जरे हमहू तूर लेहनी एक तसला, हाँ, नहीं के जब तुरही के बाद का नाव करे, तूरे तो ढंग के तूरे। ललका, हमहू जाब ना, खूब सौंफ मरचा वरचा कुल मसाला पीस के खूब खुशबूदार चटक के बनाएब। ऐसन मेर बनाएब कि मुँह बझाई। ऐसने मेर बनाएब एकर मुरब्बा। कम से कम 20-25 रोटी खाब मुरब्बा से। कहत तो है खूब खवात है ललका। बहुत बढ़िया लागत है हम्मे। ये का रे ललकी भतार काटी, काहे हंसत है रे? अरे बड़की जिज्जी, दू चार रोटी खातू तो समझे में आवत है, 20-25 रोटी खातू, तोहार पेट हो कि पटारा? हे ललकी, अब चल रे चल, 9 2 11 हो जावा जाए, चिड़ियन खानी फुर हो जाए ना, तब देखनैया आ जाए, चल। चल रे ललकी, अब अपने खड़ी हो जा मुँह बाई के, चल। अरे दादा, अरे बपई, अरे मोरी माई रे, जवन लाल पियर भय बाटे। अरे बड़की जिज्जी, अपने पिछवा देखा, पिछवा। अरे मोरे दादा, अरे मोरी मैया, आइ गे देखनैया भतार काटी, जवन लाल पियर भय बा दादा रे दादा। अब का होई रे ललकी? बड़की जिज्जी चुपचाप मार के आँख मून के भागा, जवन होई तवन बादिन देखा जाए जिज्जी हो। अरे